तू जाओ छोड़े चाहे ना जाओ, लेकिन हम अपने अम्मा के यहाँ जाए रहबे। 6 महीना होइगा शादी करे, लेकिन कही तो लइके चलो, लेकिन जात ना हो तू। हम्मै ई बताइ जो कौन जरूरी है वहाँ जाए का? हम्मै जाब जरूरी है तो जरूरी है। कौन जरूरी है? कुछ नाव गाँव है, कौन काम है वहाँ? के तहार बैठा है? खाली तोहरे बप्पा बचे हैं। भले से बचे, हमें जाए के है बस। जाओ अपने बप्पा के गोड़ हाथ दबाओ। तू ले जाओ चाहे ना ले जाओ, लेकिन हम आज जाए रहबे। जाए रहबे तो कुछ बताओ ना, शादी ब्याह कुछ हइये ना है, दिवालियो अभी ना है, 10 दिन बाकी है, और यही लागे तू जाए हुआँ का करबो? हम जाए के उठे ना बैठी रहब, लेकिन जाबे। तो तू जाओ, पैदल चली जाओ, ठीक है? हम ना ले जाबे। ना ले जाए? ना, हम ना ले जाबे। ले जाओ चाहे ना ले जाओ, हम जाइत हन। हाँ, ठीक है, जाओ, भाग। मैं जानत रहे कि न ले जावे तो जाई न पाई है, जैसे हेलीकॉप्टर से हमें लाद लेके आवत रहे। अब उन्हें हम कौन चीज बता दी कि हम नशा करी थे हमेशा। ई बप्पा, बप्पा नमस्ते। खुश रहा बच्चा, खुश रहा। ई कहाँ बहिनी तो ऐसे दबाए चली आए? अरे बप्पा, चली आए तोहरे हियाँ, और कहाँ चली जावे? अरे तो ठीक है, तो का है, पहुना कहाँ है? पहुना घरा है ये। घरा है? हाँ। का है, कोनो लड़ाई झगड़ा भया है? अरे नाही बप्पा, अच्छा झगड़ा हुआ थी तो हम कपड़ा लत्ता का कर लेतन। तो काहे नहीं लेके आए वैसे सथवा? अरे मैं ना लेके आए, तबीयत खराब रहो। कोनो लड़ाई झगड़ा भय हो तो बताओ, चली लठियाई दी। नाही, झगड़ा नाही भय है। अच्छा ठीक है, तब चल, चल बैठ घर में, चल। हाँ चलो, एक महीना रहबे तब जाबे। हे बप्पा। का भय बच्चा? हम जात रहन खेतवा घूमे। अरे बहिनी, बौरान औरान ही, इतना खड़ी दोपहरिया में तू कहाँ जाबो घूमे? अरे अब्बे चली आए थन, टेंशन ना लियो। अच्छा जाओ, घूम आओ, जाओ। ठीक है। जाओ, लेकिन देखो सांप बिच्छू उच्छू देखा करो बहिनी। ठीक है, ठीक। हाँ, कुल बहुत घूमत है। हाँ, एठे न केहू ना है, बढ़िया जगह है। दूर दूर तलुक केहू नाहीं लौकत है। घर मा रहा तो दिक्कत रहत है, कहूँ मुँह सूँघ लिहे जाहू हो। ला यही निकारे, यही पी। आज नगीना पीबे। बहुत कड़क है। चिखनवा ही नहीं लायन। धनवा तो काटे लायक होइ गया है। चली चार ठो मजूर कइ दी और काट के बहरिया बहाइ दे सजवा भरे महिया। हाँ, ई कौन झलिया में बैठी हो? चली देखी तो। इतना बूढ़ा दाड़ो आ ये। हैं? दिमाग खराब कर दी। रुको जरा। अरे बुआ। सबर करो। ए बुआ, ये तो बुआ हुए यार, ये कैसे का? ए बुआ, टाटा, उठो। Good bye. उठो, उठो, उठो। कौन हुआ ये झलिया में का करत हो तुम? ये कौन हुआ? मैं बाबा टिल्लू। ई बताओ, झलिया में का करत हो तू? हम्मे पहचानबो अब? भाग जाए एठिना से। ई का दारू वारू पीऊ है? अरे काका मार डरिहैं तुहें जान जइहैं तो। हमार मन, हम अपने खुल के जिंदगी जीत ही। हाँ? जिंदगी खुल एक के बात भुलाई गए, तो बेवड़ी होई गए भैया, तो जनता ही ना रहे। चल उठ, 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 चल काका लगा तोका बताई, चल उठ, चल। बताओ भैया, एठू हमरे बिटिया ही तो गई हैं दोपहरिया में खरिहान घूमे, ई नाई समझ में आवत है कि बूढ़ पुरनिया बाप है। और चली। लेट। अरे, ई का भई रे जिलेबिया? अरे, का भई रे बाबू? अरे काका, वहीं वो पी के 70 वाला पौवा लेटी रही। कहाँ? अरे, वहीं बगियावा महिया। ना, ऐसा ना हो सकत है, हमार बिटिया ई कुल नाई करत रहती भैया। तोहार बिटियावा बेवड़ी नहीं, बेवड़ी नहीं, एक नंबर के। अब देखत हो? काव पिए है बहिनी ते है? देखत हो, वहीं गरिया के बेहोश होई गई। हम्मे गरियावत रही, गए ना बैठे ना, तो वहीं बड़बड़ात रही, बस वो गरिया के बेहोश होई गई। अरे, कुछ काट वाट तो नाई लिया भैया, देख हथवा गोड़वा में तो। काटिस नाई है, हम पहुँच गए रहे। अब पहुँच गए रहे हो? हम ना पहुँचा होइत ना, तो कुछ काट ले, निपटिन गए होती। हाँ, अरे दादा, ये हमें लागत हमार नाक कटाए के रही। तो हम जाइत बाटे। हे! कवन मेरा गोड़ आवत है? ते काव को गलीज पी के आए रे? दादा, गंधात इतना बुरा है। हाय रे बाप रे बाप, सबके बेटवे दारू पिए थे, हमार बिटिया दारू पिए थी, कितनी बड़ी बेवड़ी निकरी है दादा। उठ रे, हे, हे, जलेबिया, उठ। भाग साले नहीं के। अरे दादा, ये तो करियउतो ही हो। सही कहत रहा चार्जरवा, उठ, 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 उठ रे, उठ, उठ। एक ठो हमें पौवा अरे अब्बा चाहिए। मारा बप्पा, तोहार मुँहा घूम जाई। उठ यहाँ से, उठ, उठ, उठ ही। चलित तो है, लेकिन संझा के एक पौवा इंतजाम करे रहो। हमरे एक मिली रही, चलिस उठाए लिहिस बियक, भाग गए अपने अम्मा बप्पा किया। हुआँ गए होई, जान पर बैठ के खात होई, 10 बीघा खेत है, धान गोहूँ काटत होई, और का करत होई। मरी अब हम चली कपड़ा पान धोई। वाह रे जिंदगी, जाना रही कि ये आना है हमें। होइ गए 10 दिन, गए हुए यहाँ वहाँ टोला पड़ोसी में बैठ बैठ हौके रहत हुई पान वाली। जाब तो उन्हें जुतियाइब हम, जतने हमें ई कपड़ा लत्ता धोए के परत है ना, देखे उनका का हाल करब हम। अरे कपड़ा के हुए फोन करे लागत है। बुढ़ऊ का फोन करत है? हेलो। हाँ पहुना। हाँ। का हाल चाल है बच्चा? अरे हाल तो बेहाल है, मरित है, कपड़ा धोइत है। अब ऐसे बुरा कौन हाल रही हमार? अरे तो एक काम करो, आओ भैया, एक मिला घरा ही, ओका लियाए ले जाओ, काहे रिसियान हो? लियाए ले जाओ, वका बतान जीभ चटनी कहिहन कि ना जा, ना जा, बैग उठाए ली और निकर दी भिन, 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 भिन। अब वही मरा है। हाँ ठीक है, रखो, भेजाओ चाहे वही मरा है। अरे भैया भकरू, ए भकरू। हाँ काका। हयो? हाँ। मैं तो आओ। का भाई? अरे खाली हो? हाँ खाली है, सत्यार है, मूवी देख रहे हैं बैठ के, का भाई? मूवी देख रहे हो? हाँ। तो हमार काम कर दो बचवा। का बताओ, कौन काम? अरे वो हमरे जलेबिया का ले जाओ तो बहू के ससुररिया छोड़ देते हो। काहे, का वो उनके आदमी के यहाँ? अरे उनके आदमी कौनो बात वात के तैसे रिसियान रहे तो डेरानी ही कहूँ ऐसा ना हो छोड़ छाड़ दिए। अच्छा। हाँ, तो अगर तो फिर कहिया ले जाए? अरे चला जाते ही लागे तो ज्यादा बढ़िया रहा। तो चलो ठीक है, तो तू आओ लौट के, जब तक नहाए वहाए ली तब ले जाई तब अच्छा, लागे। नहाए वहाए का आओ, हमार मोटरवा ले लियो। हाँ, हाँ। वहीं से ले जाओ, छोड़ दियो। ठीक है काका, आई थे तब, जाओ जल्दी। ठीक बच्चा। उन्होंने कही तो तैयार रही है तब। हाँ, वो तैयार है, बैठी ही। हाँ, ठीक है। आओ। काका, अरे नहाए काहे गेन, कहाँ हो? जलेबिया? गेटवे बंद है साला, हम झूठे पीटी थे। नला लोग तरफिया तो नाही कोनो। घरा अपने खाही ना बे। गुटखा खात ही हो, और वो कमला पसंद। तो का भवा? अच्छा। और दारू वारू तो नशेड़ी के जीड़ी भई हो, तब तो तार आदमी है ना तुहें ले वही जात है। रहाई दो, ना ले जाए दियो। काका गए हैं हमसे कहीं नहीं कि ले जा, हमरे जलेबिया कहीं छोड़ आओ घरा ओकरे। ई हमार अमल पानी हो, भले हमार घरा छूट जाए, लेकिन ई ना छूटी। अच्छा। हाँ। तब तो ले नहीं जात है। हाँ, रहे दो, ज्यादा पंचायत ना करो। इतना दिन से यही तुम्हें देखी थे, अपने घर ही का करत हो? गजेड़ी नशेड़ी हो, तोहार आदमिया कहियो तुम्हें छोड़ी छाड़ दी, ठीक है? छोड़ दे दो, कौनो टेंशन ना है मैं। अच्छा, तू गुटखा खत्ती आदमी छोड़वा सकत हो? हाँ। लेकिन गुटखा नहीं छोड़बो? नहीं। तो काका से जाई तो बताई ना फिर। बताओ दादा, ये टोला पड़ोसी लड़किन के कौनो अहमियते नाई समझते। बूढ़ पुरनिया के कब के बोलाए हैं भकरुआ के, लेकिन ससुर आवा नाई अभी तक। कब के बोलाए हैं भैया भकरू तुहें, तू अब आवत हो? अरे हम कब के आए हैं, देखें तहार गेट बंद रहा तो गए वालेंगिया, नलक वालेंगिया। अरे उहे बढ़िया बनावत रहे, लहसुनवा बोवे कत्ती खेतवा ते बस हम की आवत रहे। हाँ तो काका हम आए हैं बतावे भैया कि हम ले ना जाए पाइबो का। काहे? अरे गएन वही देखेन तो वही गुटखा, कमला पसंद, विमल और दारू और पियत, के ले जाए पाई ओका? दारू पियत रही? तब का हो? अरे नाई भैया, ऐसा नाई बात हो, दारू वारू नाई रहा होई तो देख लियो वो कुछ दूसर। अच्छा मतलब तू बुढ़ाना है कि हम बुढ़ाना अपने नया खेत दिखाई? अरे नाई बाबू, ले जाओ, छोड़ आओ यार, तुमसे हाथ गोड़ जोड़ी से भैया। ई बताओ, अब ले जाई और कहूँ कूद उद पर दारू वारू पिए रहा है, तो के जिम्मेदार हुई ओकर? अरे नाई कूदी उदी, हमका समझाई देबे, नाई कूदी उदी। नाई तो हम ले जाबो, एक्के शर्त पर ले जाबे। बताओ। भैया ओका जलेबिया कहे बुलाओ काका, हाँ। और यहीं सामने समझाई दो कि गाड़ी से कहूँ रास्ता में उतरी ना है, हाँ। और ना कूदी फादी कोनो जिम्मेदारी लेबो तब ले जाबे। तू गड़िए ना रोक्यो, कहूँ कुछ कही वही, तू गाड़ी तू ना रोक्यो, हमें फोन लगाई दियो। यही वजह से तो ओकर आदमी ले नहीं जाते, ओका दारू शराब पिए थी, तो ओकरे बर्दाश्त होत नहीं हुई बेचारे के। हाँ। तो छोड़े यही वजह से, बुलाओ का समझाओ ही सामने। अच्छा ठीक है, ए जलेबिया। हाँ, बुलाओ। यहाँ रे, यहाँ आओ। लेकिन एक सेकंड। ई काव सुनी थे कुल, काव ते काहे की कुल हरकत करत थे? का पप्पा? काव खात रहे भैया, देखी नहीं कुछ। काव देखे भैया? कमला पसंद दारू बैठ के पियत रहे हो। या देख ले पप्पा, दतवा ना खाए कुछ। अच्छा ठीक है, देख सुकून से जा, इनसे भकरूस कहे नहीं तो का लेके जाइए, छोड़ यही हूँ, मजनुओ परेशान है, नहीं जाए जनती बच्चा, आजकल के जमाना में लड़के बड़ा खुरापतिया होते हैं। ठीक है, ठीक। कहूँ दूसर कहे वही तो फिर बड़ा मुसीबत बन जाई। जा भैया तू ले जाओ, और हलो, हलो, ई तेलवा डाल लिहो, हाँ। और 50 रुपया हलो ले लिहो, तू चाय वाय पी लिहो, हाँ। ठीक है? और ले जाओ बच्चा, छोड़ आओ। बढ़िया समझाए दो काका, जिम्मेदारी तार रही गिरी है पर ये तो। नहीं, नहीं बहिनी, तो ऐसन कुछ हरकत ना करे, जा चली जा, और हले जा कुछ ऐसे मर मिठाई ले लिहे तहूँ, और चली जाए, जा बच्चा लेके चला जा, हाँ, जा तो। ठीक है, ले तो जाए, ले ले हमार मोटर, अच्छा भैया ले ले बहिनी मोटरवा के। हाँ, ठीक। ले बुआ, आई गा है। अब जाओ आराम से घरे अपने, ठीक है? अरे नाही भैया, चलो घर में पानी वानी पी लियो। नाही, पानी वानी तो हम ना जाए पिए हुआ, तार आदमिया हो, एक बार देखी उल्टा सीधा सक्काई, हियाँ ला रहे तुम्हें छोड़े खत्ती बवाल पालन आए। अच्छा ठीक है भैया, जाओ, आराम से जाओ। हाँ ठीक है, जाओ, अच्छे से रहो। देखो का का करे के परत है जिंदगी में। हे, यका कुल छोड़ो, हम आई गेन। तो आई गई तो हम का करी? तो का इतना टेढ़े बोलत है? तो कौनो जग लूट के ना आयु, ठीक है? ना कहूँ गए रहू कमेंटरी करे, आई हो अपने घरे आई हो, कहूँ दूसरे घर ना गए। जाओ बेग ओग बहाओ, जाओ आराम करो। जब देखो जब टेढ़े बोलत है। टेढ़े बोला करत है। आई जग लूट के, बप्पा जब अघाई गए तो भगाई दी। आराम करब बाद में, पहले हम आपन दवाई ली, नहीं तो हमरे रात भर नींद ना आई। गिलास में पनिया ले जाई। चिखना ना है। हाय, सोए दे। अरे बाप रे बाप, हे, हे। भाग रे। ई का रे, ई कौन भाषा में बोलत है? का हुए रे? उठ, उठ ते, उठ। हे। का हुए रे, कचवाए ही? बुखार उखार है? भाग। का गंधात है रे दरुआइन, दरुआइन? कुछ पिए हुए है का? बोल। ई तो बहुत दारू वारू पिए ही रे बाप। ई हिंग मारा गई रही अपने बपवा के का दादा हे। उठ रे, उठ ही लागे। ए, भाग रे। उठ रे, उठ, उठ ही लागे, उठ। चला जन अब काढ़ब। हे। का हुए रे? रुक जा तो। हेलो। बे, कौन है बे? हाँ। अरे हाल चाल के तेल ले, ठीक है? आओ हमरे घरे, ठीक है? आज के आज अपन बिटिया लेके आओ, जौने हाथे गोड़े आई, उही हाथे गोड़े का वापस लेके जाओ, ठीक है? चरसिन पैदा किए रहो अपने बिटियावा का, बेउड़ी। अरे उ दारू पिए ही, आज हम जान पान, हमें तो पता ही ना रहा, इहे करे खातिर तू वहाँ बलाए रहा। ना, हमें फोन पर कुछ ना सुने का। आओ तू आओ, आओ अब देखी थे। ए, चल उठा, भाग मुड़ा, चिल्ला दे फालतू। हे, यहाँ रहो, बाहर चल रे, उठ, उठ, चल। अरे जिलेबिया, ए जिलेबिया। मजनू। अरे, ई कुल काव हम सुनी थे दादा? हेलो, सुनन ना, यही मार हम तुम्हें फोन कइके बुलाए ना, देख लो एकर मुँह देखो, चरसिन ही, चरसिन, ठीक है? यका लइके जाओ अपने घरे राखो, हम बेवड़ी ओड़िन का नाय राख पाए अपने घरे, ठीक है? हमरो इज्जत नाम कुछ है, जाने हो? दादा, ई पता नहीं कौने लुंगाड़न के साथे जात रही, दिनक दिना घूमत रही, देखो काव तो सीख के आई गई। देख रही थी, देख तोर बप्पा है, समझी में नहीं आवत है। का कह डारे बच्चा ते, काहे हमें मिटाई दी एकदम से? बप्पा काहे बलाइ ले रे? बप्पा काहे बलाइ ले? देखा तो जबनिया के चलत है, हाथ पकड़ ले, रुक जाओ, हम बैग लेके आए थे कल, लेके जाओ। ते काव बच्चा हमार नाक कटाई दी है हले एकदम से। पकड़ो बैग का, आ एका पकड़ लियो हाथ, आ एका लेके निकल जा। हाँ। अरे, ई बेवड़िन पहले रही, काका के बताएन ना, लेकिन ये कहीं छुपाए लियो, छुपाए लियो। बताए रहा? हाँ, बताए तो रहे। छुपाओ तो अब ले जाए, भोगे अपने घरे राखे रहा, लेके जा, भाग। लेके चलो। लेके जाओ, अब हमरे घरे दिखाई ना पड़े, चलिए आए। दिहू बच्चा।